अम्मा हो, ए अम्मा, तनख्वाह मिली, ले पैसा धई ले। ले अम्मा, हमरी तनख्वाह मिली गए। अब भैया के तनख्वाह मिली, एक कंपनी में तीनी जन का नौकरी है, तो एक कंपनी के तीनी जन के तनख्वाह आज मिली। धई ले जाए अम्मा, खर्चा पानी अपन चलावा करिस, जैसा हमेशा चलावत ही। इन्हें बूढ़ा टूढ़ा का दे दिया, जब हाथ जब तनख्वाह, हमका पंचन का मर जाल की कबो दे दिए, वही में से एक नोट निकाल के खसकाई दिए, पूरी के पूरी तनख्वाह लावा दे, बूढ़ा थमाई दिया। ले अम्मा, हम तनख्वाह मिली, ले रखी लिए। चला हम रखी के आई थे, तीनी जने बैठा जा, खाना वाना खा जाओ, जा। ला बच्ची वाली खाना निकाला, ला खा जाई सब जने। धरती नहीं मोटकी खाना, कइका निहारती। हले खा जा सब जने खाना आपन आपन। का रे पतोहिया, काहे नर्रा के बोलथी? का करी बूढ़ा, नर्रा नर्रा न बोली तो। हमरे मनसवन के तीन जन के कमाई धई लेतू है, मर जाल की पतोहियन के हाथ में कुछ धर दिए, आ तीनी मनसवा ही बीत के हैजा काटे। ई नहीं कि तनख्वाह लावत 1000-2000 मेहरियन के हाथ में धई दिए तो थमावे महतारी। अरे तो बच्ची होरी, है बात तुमका पंचन का करे के रही, तो ती आसानी से बताई देती, मैं नर्राए या गुस्सा के कौनी बात। मानित कि तुम्हारा पंचन का बियाह होइगा, हमारे बेटवन कइहाँ। अब भाई कक्का हमारे हाथे में तनख्वाह धरत रहे, लेकिन आज के बाद ही हम खुद कही रहे ना। सुन लियो रे तीनी जनिया, कान खोल के सुन लियो, आज के बाद ही। अबहिन तो हम ये तनख्वाह लौटा रहे दे रहे ना, आज के बाद आगे चल के अउ तनख्वाह मिले जब हर महीना, तो अपनी अपनी मेहरियन के हाथे तीनी जने रखत जायो, हमका ना चाहिए तनख्वाह नखा। और जौनी तना घर दुआर चलत रहा, वही तना खर्चा पानी चलावे, घर दुआर चलावे, कौनो चीज में कमी ना हुआ चाहिए, ठीक है? अरे छोटकी, ज्यादा पुरखिन नहीं बनत ही। हमार अम्मा अच्छे से घर दुआर चलावत, सिरजत संवरत, पूरे महीना खर्चा पानी चलावत है, और जौन पैसा बचत बचाए के धरी लियात है। तो का भैया, हम पंचे ना सिरजब संवरबे? हमहू पंचे खर्चा पानी चलाई लियाब, घर दुआर सिरज संवर लियाब, बचाए के धर लियाब। दिया तो एक बार तनख्वाह हमका बचे के दई के तो देखो। हाँ तो हम नहीं का, दई के तो देखो, कबो दिया तो नहीं ना, हर समय वही महतारी, वही महतारी के हाथे में धर दिया। मेहरियन का खाली नौकरानी बनाए के ना, घर का काम करे खातिर, चूल्हा चौका। चलो ठीक है, तुम्हारा पंचन का यह मन है तो ले लिया जाप की का तनख्वाह, ले अम्मा इनका निकाल के दे दिया भाई अपन जौन है, चलावे घर का खर्चा। ना चली ना मोटका तो लतियउबे तुमका अच्छे से। ठीक है, अब तो खुश रहो, जौनी तना घर दुआर खर्चा पानी हम चलाई तो वही तना चलाए, हमसे कौनो मतलब नहीं ना। अच्छी बात है, जिम्मेदारी छुट्टी पावा। चलो भाई, खाए ले, खाए के लेके आई, दे दे तुमका पंचे का अपन अपन हिस्से के, जत्ते जत्ते जेके मनसवा दिहिन। ठीक है, अब खुश है ना पंचे? लाया अम्मा, लाए के दे दिया उनका पंचन के हाथे में पैसा, खुश रहे। हमरे महतारी तरह खर्चा ना चला के बचाए पाई रुपया, तो बताओ मोटका, जौन पैसा का भूखा लागी। अरे हमरे बलमू जी, लाए के तो दिया है पैसा, फिर देखो कई बीच चलाई थे घर हम पंचे। हले पैसा तीनों जनी रखत जाओ अपन अपन, हमहू पान छुट्टी। अरे वाह, पहली बार जिंदगी में इतनी बड़ी गड्डी देखे के मिली। अरे पैसा पैसा करती हो, पैसे पे क्यों मरती हो? एक बात मुझे बतला दे तू, इस रब से क्यों नहीं डरती हो? अरे क्या होता है पैसे का, पैसे के लगा दूं ढेरी, मैं बारिश कर दूं पैसे की, जो तू हो जाए मेरी। हाँ? सही में बड़की जिज्जी, एकदम पैसा देख के एकदम मन खुश होइगा। सही बात है, पहली बार जिंदगी में इतनी बड़ी गड्डी देखा। अच्छा चलो ठीक है, धरत उठावत जाओ पैसा, लिहे हाथे में ना बैठी रहो, कौआ आ जाए तो फिर। जिज्जी का बचाए न लियावा जाए घर के खर्चा खुराकी निखारी के? काहे ना बचाए लियावा जाए? आखिर इंसान हमहू पंचे आहिन, बचाए काहे ना लियावा जाए? हम तो कही जिज्जी, चलो जौन है खाना बनाए लीन जाए, ती शॉपिंग वॉपिंग करी आवा जा अपने पंचन खातिर। हाँ भाई, नहीं ती पैसा पहले घर का सामान वामान लाए के पहले धई दीन जाए, जब बची है खुची है तो शॉपिंग कर लीन जाए। अरे जिज्जी चलो ना, आधे शॉपिंग कर लीन जाए, आधे घर के खर्चा खातिर निकाल के धई दीन जाए नोट। चलो फिर जस कहा तू। हे बहिनी, बुढ़ाई तो गई लेकिन तुम्हार बार एकदम करिया, हमार देखा एकदम उजर। का करी बहिनी, करिया करिया बार का बिटिया जौन है डाई फाई लगाई दिहिन मेहंदी सेहंदी, त उ करिया करिया होई गए, हमका नीक नहीं लागत है। खोपड़ी के जवानी बनी, बाकी तो बुढ़ानी है है ना। हाँ? बहिनी, तुम्हारी तीनी पतोहिया नहीं देखाती। होइहैं कहूँ रसोइया से। पतोहिया रे, ओ पतोहिया। का है सासू अम्मा, बोलो। अरे पतोहिया, ऐसे आई तरह तो चाह पकौड़ी उकौड़ी बनाए खाओते रही, खवाई दिए बताइए अपने हाथे कुरकुरी कुरकुरी पकौड़ी। अच्छा ठीक है काकी, अबे लेके आई तो बैठो। बच्ची, हमहू पूरा कारोबार, पूरा जौन है, पतोहियन का तनखा जौन आवत अपने बेटवन का सब सौंपी दीना, हमहू पाएन अब छुट्टी। बूढ़ बुढ़ापा बेर तो महू सौंपिन दियो अब, हाँ। का पता भगवान का कब टपकी लीन जाए, कम से कम इनके सबके हाथन में रही त अपन धरे उठावे के ना रही। हले काकी चाह। ला बहिनी चाह, पकौड़ी कौड़ी नहीं बनाए का बहिनी? गर्मी में ये पकौड़ी अकौड़ी ना खावा करा ज्यादा, नहीं तो तबीयत खराब होइ जाई। चाह खाली पी लीन करो। कई बिध बात करत रहे अपनी काकी से, आए? अरे बच्ची जाओ, हर समय आई तरहन तब जब जब आई, जब जब तुरंत बनावे लगत रही। आज ही बिध बतलातु है। बहिनी चाह बनाए तो एकदम काली, ना तो एमा दूध जनाई परत, ना तो चाह पत्ती चीनी जनाई परत, महक से जैसे लागत एकदम पानी। ए काकी, पिए का पी लियो, ज्यादा कानून झाड़े के जरूरत नहीं ना। कई बिध बतलात रही अपनी काकी से, यह है तमीज है तोरे। चली जा भीतर, नहीं बन बतउबे तोही का। अतनी महंगाई में इनका दूध वाली चाह चाही, चीनी चाह पत्ती ना अदरक जनाई परत, इनका पियाज के पकौड़ी छानी के लाई। ये तनी महंगाई में है, का का तुमका खवाई पियाई? मनसेधू मा आजे तनखा दीन, आजे खर्चा कर डारी, वही में ये घर का खर्चा चलाओ, बचाए के धरे का। अरे बहिनी सूरजकला, यही से अच्छा तो तुम्हरे न हाथे में तनखा रहत रही तो ठीक रहत रहा। पतोहियन के हाथे में दई दिया, यहाँ अनादरई करवाई है। इतना तो तुम्हरे घर में रिश्तेदार आ जाए तो चाह पानी बिस्कुट का ना पूछिए, ई तो मारे बचावे के चक्कर में। रिश्तेदार आ जाइए तो पूछबै काहे ना, तुम गांव मोहल्ला के आयो, का करे पूछी तुमका? अपने घर से खाए पी के तब आवा करो, हियाँ बात बतकही करे। आई मारी ऊपर से बनी जवानी, बार करिया करके, और नीचे से माँ बुढ़ानी। जाए तो सूरजकला, हमका ना पिए के तुम्हार चाह पाह। जौनिया घर में इज्जत न करे पतोह, वही घर में ना एको मिनट का टिका के चाही। जा तू तो जा ना, तुमका को रोकत है, चलियो तुम मुँह उठा के जब देखल जाओ। का बच्ची नकटी कराए आए? अब तनखा दिए तुम्हरे हाथे में, का मतलब थोड़े कि ये तो कंजूसी करो कि जौना मने इनका चाह पानी नाश्ता का ना पूछो, हैं? हम का कहे ना, एक शर्त रखे ना है कि जितना खर्चा घर का कुल टोटल है, जौनी नियम के हिसाब से चली रहा, वही हिसाब से चलावे कोशिश तुम पंचे करे। ई खातिर तुम्हरे पंचे के हाथन में तनखा दीन गवा, ई नहीं कि बस सारा जौन है पैसा बचाए के रखो, बेइज्जती कराओ। अरे सासू अम्मा, हमका पंचे के दिमाग से काम लिए परी अब। बताओ भला, आजा तनखा सौंपे नहीं पंचन के हाथन में है, अब आजा यह गति बताओ। रिश्तेदारन के टोला मोहल्ला वालन के नाते पानी का ना पूछी है। यही तमा बेटा मुँह बनावत रहे, तनखा दिए के नहीं दियावा चाहत रहे। वरिया पतोहिया बड़की, हे बड़की, ती आंवला का तेल लाया तो ये मूड़े मइहाँ ठोंकी दे, मूड़ पिराए लाग मारी। नीक नीक चाह बना के अपन जौन है वह पी के नहीं गए। हाँ सासू अम्मा, ला तेल ठोंकी दे, मूड़ पिरात का? मूड़ तो पिराता है, मुदा ई का है, कटोरिया में तेल लइके आई। कहे बच्ची, शांति आंवला वाला तेल जौन हम मूड़े में ठोंकी थे, वही तो तेल हमेशा लगाई थे, हैं? ई कड़ू का तेल हम कहाँ लगाई थे? अरे सासू अम्मा, वो का तेल का शीशी खतम होइ गए, आ दूसर मंगाई तो पैसा लगत है। ई खातिर हम कहन जौन घर में पेरावा रखा वही का मूड़ ठोंकी दई ना, काहे खातिर पैसा बर्बाद करी, थोड़ा बचावे के चाहिए। अच्छा तो यह कही, आज तनख्वाह मिली, आज तुम पंचे कंजूसी का हद पार कर दिहो। हद का पार कर दीना सासू अम्मा, हैं? अब ना बचाई तो तुमहिन पंचे कहिहो कि पतोहियन के हाथे में तनख्वाह धरेन तो हम सब खर्चा कई डारी, तो बचावे के तो परबे करी ना। चलो ठीक, अच्छी बात है, बचाव कौनो कामे आई। चलो ठीक है, ठोंकी दियो यार, ठोंकी दियो। अच्छा, बचाए रहो, बचाए रहो, कुछ कामे ना आई, घर में खर्चा पानी इकट्ठा कुछ ले लीन जाई सामान वामान। ठीक है सासू मम्मी, लाओ हम ठोंकी दई। दो चार दिन साग सब्जी मंगवाई दई, वही के बाद ही बचाए लई पैसा, बचाए के अपने खातिर सोने के जौन है कंगन वंगन बनवाई लई। अउ का, वही के बाद ही दो एक दिन चटनी वटनी खवाई दीन जाई माठा दही से। का हुआ रोज साग सब्जी जरूरी है का? आखिर तब्बे तो पैसा बच पाई। अरे छोटका, चलिहा ना का बजारे बजारे, साग सब्जी आखिर संझा कहिया लावे। आधे पैसा तुम लगा सब्जी में, आधे हम, आधे बड़का। अरे चलबे काहे ना मंझिला, चलो भाई। रोज रोज साग सब्जी जरूरी थोड़े है, कौनो कौनो दिन दाल ही बन जाए, कौनो कौनो दिन चटनी माठा दे दियो, कौनो जरूरी के रोज सब्जी दिया। पैसा आखिर हिसाब बाद में दिए परी, कैसे बची है? हाँ बच्ची छोटका, ई तो बात सही कहो। अगर रोजे रोज हम पंचे महंगी महंगी सब्जी, सब चीज लाए लाए अपन खरीद के धरबे घर में, तो हमार पंचन का तो कुछ खर्चा अपने पर्सनल खातिर बचबे न करी रुपया। तो वह तो कही सोचत जाओ जल्दी जल्दी, ती एक आधे दिन, एक आधे दिन सब्जी वब्जी कम करो ना, जाओ बाजारे रह दियो, कौनो जरूरी नहीं ना। हाँ, नहीं तो सही कहे रे, साग सब्जी लिए चला जाए तो बहन 400-500, 1000 खर्चे हो जाए मार्केट में, यहाँ कम से कम बच जाए हैं। तो ठीक है, आज संझा का यहाँ माठा रखा है, बनाए दीन जाए भात, चटनी पीस दीन जाए, बस वह दे दीन जाए। हाँ हाँ, चलो ठीक है। जुग जुग जिया सुललनवा भवनवा मा भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक मनवा मा आस लागल हो। ललना लाल हुइहैं। फुलवा के दीपक मनवा मा आस लागल हो। ललना लाल हुइहैं, फुलवा के दीपक मनवा मा आस लागल हो। अरे जिज्जी, समझ गई जो बतावा गवा, आज चटनी भात माठे खवावा जाई। अरे हाँ बहिनी, समझ गए, समझ गए ना। अउ का जिज्जी, थोड़ा थोड़ा पैसा बचाई लीन जाए, अपना पंचन के सोना चांदी कुछ गढ़ाई लीन जाई। हाँ, नहीं ऐसे कहाँ पंचे कबो गढ़इहैं कुछ। सही कहे बहिनी, हमरउ मन रहा सोने का हार बनवावे का। लाओ, खाना वाना बनि गा हुआ, निखारा जाओ। हाँ, बैठो ना, निखारा जावा जा, बैठो। बड़कऊ का आ जाए दियो। का बनाया है? भैया, भात बनावा गवा है, माठा हवे ताजे ताजे, चटनी पीसा गा, चटनी भात माठा खाई लियो। का है का तू भौजी, चटनी भात माठा खाई लियो? ड्यूटी करके आई तो यहाँ चटनी भात माठा खाए खातिर नहीं आयन है। सब्जी दाल आखिर काहे खातिर नहीं बनायो? ई का है घर मा चली रहा अम्मा? अरे घर मा किंचा बैठ के होश खबर तो लइ लीन कर, का बन रहा का नहीं बन रहा। अब ड्यूटी पर से आयन तो यहाँ चटनी भात माठा खाई। का चटनी भात माठा? हमका तो कुछ पता ही नहीं। अउ का भौजी, काती चटनी भात माठा खाई लियो? आखिर सब्जी उब्जी घर मा नहीं लाई सकती रही, दाल वाल कुछ नहीं बनाई सकती रही? ए भैया, काली दाल बनाना है तो हम दाल में चम्मच डार डार के तुम दाल ढूंढत रहे, कहत रहे एमा पानी है, दाल कहूँ देखाते ही नहीं। ए खातिन भैया दाल नहीं बनावा, दाल है महंगी। और सब्जी भैया लावे नहीं जा पाए, टेम नहीं मिली कहूँ कहीं, काम धंधा का मारे। अब बेटवा हमारी आवे ड्यूटी करके तब खाली चटनी भात माठा खवाई हो। अरे तब का बाबा सासू अम्मा, अरे भात माठा खइहैं तो एकदम ताकत ही बाढ़ी। हाँ, सब्जी दाल से ज्यादा इमा पौष्टिक होत है, घी होत, इमा दही होत, दूध होत, माठा के अंदर सब चीज। दही मा ज्यादा सही रही, सब्जी दाल मा उतनी ताकत नहीं होत है, खात जाओ। अरे भौजी, अब हम ई हमका बतावे आई हैं, पौष्टिक खवाई हैं, पौष्टिक हैं। अरे हमहिन पंचन से बताई दिए, तू सब्जी ले आई तो वैसी से। कुल मिलाए के ई घर मा चले लागे मनमानी, जाने अम्मा। अब पैसा इनके हाथन मा आइगे, जौन मन होई जौन करिहैं। हे भैया, ई बितना का कि जौन मन होई जौन करी थे। अल्ला को तल्ला उड़ाई तो नहीं ना, जौन बचाई समार समार रखी थे। हाँ, ई तो बात सही है कि पतोहिया खैर उड़ौती नहीं ना। चल अच्छा, बैठत जा, कोनो बात नहीं, खाई लियो, काल लइहैं सब्जी उब्जी। जाई जल्दी से बढ़िया घर मा बना होई ताजा ताजा खाना, खाई जाए, लागी भूख। आज लंचो मा यहाँ कुछ नहीं खाए पाएन लइके। वो आपका ना दिल धड़काना, वो आपका ना दिल धड़काना, मेहंदी लगा के यूं शर्माना, प्यार आ गया रे, प्यार आ गया। अरे भैया, बड़ी देर होइ गए तुमका आवे मा यहाँ, आए? जतने आइटम रहे घर मा कुल होइ गए खतम। बढ़िया बढ़िया आइटम भौजी बनाइन ना है। अरे काहे मजाक करत हो? आज तो हइये नहीं कि भौजी हमरे लिए बचाए के ना रखा है। बढ़िया आइटम बने हुई है, तब तो आज मजा आ जाई खाए में। हाँ हाँ, जाओ भैया जाओ, जल्दी खाओ जाए, नहीं तो फिर कहूँ वहाँ ना खतम होइ जाए। अरे सारे, तुम दोनों इतना हंसत काहे? अरे भैया, हंसी न तो का करी, आज घर मा पेट थोड़े भरा खाना से, खाली चटनी माठा खवाइन मेहरी वही सब। अब भात। का कहे? हाँ भैया, सही है, साग सब्जी दाल कुछ नहीं आज बना। अरे यार, सब्जी उब्जी लाई नहीं सकती रही? आखिर तनख्वाह पूरी हाथ में रखी गए, तब तो पैसा है ही, अब कौन कमी है? ए भैया, जब तक अम्मा का हाथ में तनख्वाह रखी जात रही, जब तक खूब बढ़िया सब्जी साग दाल आराम से चला करत रहा। अब मेहरीवन के हाथे में रखी गई, तब देखो कई भी तो वही रहा, चटनी खाए का नंबर आइगा। ऐसे कैसे चटनी माठा खवाई है? आखिर लाए लाए कमाए कमाए धरी चटनी माठा भात खाए खातिर। जाई तो बहनी का मोटकी का बताई था जाए, काहे साग सब्जी नहीं लेके आई मार्केट से। आज भैया गवा कहूँ असना हुआ भौजी कहीं मारे लागे। चला हमहू पंचे देखी चले, अपनी अपनी मेहरीवन कहिया दू चार थप्पड़ जमाई देई चले। आज के बाद जौने ई बिते काम ना करें, चटनी पटनी बनावे। मोटकी, कहाँ गई सुना, निकाल जल्दी बाहर। का या माची ले गोहारी मचाया है? ई बता पहिले हमका, का बनाए? का बनाए न का, चटनी माठा भात बनाए न, खाई लियो। ई चटनी माठा भात कौनो खाना है? हैं? नानी, हम ड्यूटी करके आई तो यहाँ चटनी माठा भात खवाई हो, सब्जी दाल काहे नहीं बनाए? ए जीजी, ये देखो हार ले आन सोनरवा के दुकान से, जते पैसा बचे रहा। हाँ रे, नीक तो है। चला बढ़िया, हम पंचे अतना सेविंग करके एक हार खरीदा गवा। कबो हम पहिरा करी नेवते खाए जावा करी, कबो तुम, कबो तुम, तीनी जने बारी बारी से पहिन लियावा करबै। अच्छा, तो यह कही, यहाँ हार खरीदे खातिन पैसा होइगे, सब्जी दाल खरीदे खातिन पैसा नहीं, चाह बनावे खातिन नहीं, कंजूसी चली रही पकौड़ी, यही खातिन तो अत्ते दिन से कंजूसी कई नहीं। अरे बेटवा, हमरे खातिन अब तो जौन है शांति आंवला तेल नहीं आवत, अब तो सरसों तेल से मुँह ठोंका जात है। चाह पकौड़ी नहीं बनौती ससुरी, खाना में चटनी माठा भात खवाए रही। अरे तो का होइगा सासू अम्मा, पैसा बचाए के कुछ तो लायन घर मा, ई तो है नहीं इनके कुछ नहीं लायन। अब हमरे पंचन के पास हार नहीं रहा, बियाहे में नहीं दिया, मंगलसूत्र ही दिया, त लै आयन खरीद के, तिनिक पेट काटी काटी के सबका। देख लिहो भइया, का होइ रहा ई घर मा। अउ का नहीं, तो हमार पंचन के खुराकी, खाना खर्चा जौन है कि सब्जी दाल काटी काटी के हियाँ हार पहिरा जाए रहा सोने का, सोने का हार लावे खातिर पैसा होइ गे। मन करत इनका ससुरिन का यहाँ कूटी दई। अब आज के बाद इनका एक्कौ तनख्वाह सैलरी दई ना। देखो, चाहे मारो चाहे गरियाओ, अब तो हार लइबे भएन, लेकिन ई नहीं कि हम पंचे फालतू पैसा कहूँ फेंकेन। जौन सामान आई घर के खातिर आई, पहिरे ओढ़े खातिर आई, भले तुम्हार पंचन का पेट काटी काटी के लाइन तो का भवा, भले एक दिन नमक रोटी खाई लीन गा, चाह पकौड़ी नहीं बने, लेकिन कुछ तो लाएन अत्ते दिन तक का साग सब्जी के पैसा बचाए बचाए। का करी रे अम्मा, तोहिन बता। अरे भइया, हम का बताई, जौन तुमका पंचन का मन हुए जौन करो। आखिर पतोहिया लाई तो कुछ तो घरहिन खातिर लाई, ई तो है नहीं कि पैसा कहूँ बर्बाद कर दीन, भले साग सब्जी दाल में यहाँ कंजूसी करिन तो। चलो ठीक है मोटका, माफ करी थे, लेकिन अउ अगली बार से जब दई तनख्वाह तो घर मा जही बीती अम्मा खर्चा चलावत रही, अपन साग सब्जी दाल बराबर हर चीज लाव, नहीं पंचे खाबे ना तो काम कसा करबे? हाँ बेटवा, एकदम सही फैसला लिहे। इमा कहूँ न कहूँ गलती हमहू सब घर भरेन का है कि पतोहिया जब से आई इनके हाथे में ना एको पैसा रखा गवा और ना इनका कुछ सामान सट्टा बनवावा गवा। तब से अपन नौकरानी तरह खाली काम धंधा करवावा गवा है। अब आज उनके हाथे में पैसा आवा, 2 पैसा, तो कुछ तो खरीदेन अपने लिए बनवाइन। चलो ठीक है भइया, बहुत सही फैसला लिहो बेटवा।